हमहू तैयार रहे, राखी आवत है। कहाँ जाबू? मम्मी खियाँ। ए, अब देखत हऊ, ये सीजन कौनो काम धाम, कुछ पैसा कौड़ी लागे तब न जाबू, वैसे थोड़ो जाबू। नहीं, हम जाबे की, सब जात हिन, अपने भाई के राखी बांध बांध आवत हिन। कहाँ के जात बा? सब जात हिन। अरे सब जात हिन, सबके पास भाई सबके औसत बाटे, जाए दे, अब की दाएं रहे दे, अगली दाएं तू चली जाऊ। नहीं तो लियाए चलता ना। चला भाई, तो कहिया जाबू? बस कल। कल चला फिर भाई, चला। का का लेबू तब? साड़ी कपड़ा, मतलब लड़कियन के कपड़ा, आपन साड़ी। अरे, मजे खर्चा में डार देबू फिर। नहीं, ज्यादा खर्चा नहीं। हाँ। बस 2000 खर्चा। चला भैया, चली जाऊ तब, कतौ से उधार बाढ़ी लेबै करब भाई, और का करब, देब धीरे धीरे। चला ठीक है। हाँ। अरे कहाँ भैया? हाँ भैया। बहुत सज बज के जाता है, कहाँ जवाई बे? अरे जनता यार, रक्षाबंधन है। हाँ, हाँ। दिमाग खराब करे में यार, जान ले। अरे हमरे तो भाई कहत बे आज कहिए से। हाँ। काली के हमहू माने यही लिया जाए के। अरे बहन, अरे कहते नहीं मार दीदी, अरे आई हैं कब्बे से बुलावत हैं वहीं, हाँ। एक भैया ये शायद खर्चा बर्चा वैसे ही ना है, दूसरे इनकर सब पैसे जमा रहा सब धान लगवा जुताई पोताई में खत्म बा। तब भैया हमरा वही में गवा कुल। अब यहाँ इनका सब एक लिपस्टिक घचर पचर, अब चला मिठाई खरीदे, राखी खरीदे। अरे भैया, 2-2.5 हजार के खर्चा में हो जाब हम सब। बहुत जान जीरा आजिद भगवान। तो अब आए देखे भाई, एक हफ्ता तू गए रहे, फिर आज लिया के जाता है। ऐसे में जौन जौन कलजुग मेहरारू मिल गए हैं, हाँ। कि हफ्ता में कहा था चार दाईं तो अभी तैयार है नैहरे। कहाँ? नैहरे। अरे भाई, ओकर तो हम तो ना मानब, कतौ तोहार तो ना कुछ बा। यही बहाना यार, सड़ुआनियन से की मुलाकात हो जाए बा। तब भाई बच्चू राम तो रोज रोज लिया, ई तो मानता ही राखी आए तब लिया जात है। तोहई आज एक डेढ़ महीने भर देखे भाई, तब से दसन दाएं देखे है तोहई। दरअसल हमरे पास ढेर सड़ुआइन बड़ी सुंदर है बेचारी, बहुत मानत है हमका। हाँ, हाँ। इतना मानत है, जान लो का बताई। तो हम मानत है वनहन से ज्यादा वनहन के। हाँ, तो मनबे करे थे। तबे, तबे लिया जात है भाई। यही बहाना मुलाकात हो जाए। हाँ। कवन दिक्कत, ससुरारी चलब, 1000 रुपये पीछे जेब में बूढ़ा डारिन देही। हाँ। तेले पानी टेंशन ना ने। हमहू लिया जाई का तब कल? तुरंत भैया। हम तो भैया ना, हाँ। काली का दिन मान ही रह जाना ना। हाँ। बाकायद के तो ऐसे हम। लेकिन तू कहा था पैसा मिले ना, तब तो लिया जा। आओ चला जाए। हाँ, नहीं तो आज बिहान, आज बिहान करता ही रहे, तब तक राखी बितिया तो ऐसे ही। और तोहरे कहाँ बाटेन? बाटिन ही, बाटिन बैठी, यही नहीं बैठा रहत गए, छाँ रहत है। का हो? ओ भैया, उनसे ज्यादा तोहई ना अकतान रहत, रोज पहुँचा रहत ससुरारी। ए! तोहई भी तो हूँ, रोज रोज अकतान रहत, चली जात हूँ। का करी, रोज रोज काम वाम नहीं है। रोज रोज राखी आए। चलबू तो हूँ कि ना? अरे, राखी तो साल भरे में एक दिन आए, लेकिन ए जवन जात है रोज, ए नहू कुछ जानत हूँ। अरे, वहीं कुजड़ाई करत हैं। ए! हाँ, गल्ला लगा। हाँ, वहाँ जात प्याज हुआ तब लाए थे। तब ये नहु के लिया जाब सूरन उरन खाना होए। हाँ, ले चला खियावा और मोटा जाए रच के खाए के। एकादशी आवत दीपावली के सूरन के सब्जी बनवाई ये। हाँ, लिया चला इनका दुनू जनी के पहुँचा दी, हम सब वहीं छोड़ दे, हम मौज करने कुछ दिन। एक दाई भैया ले चलना छोड़ देना। तू चार साल लिया, अब के नमवे जेल ले। अघाय जाए, चला दूसरा सड़ुआइन लिया, बल बने खियावे। का? सड़ुआइन उठा लिया दू ठो। सही में? ए, तब। हाँ? एकदम। चल भाई, वो ठीक। तुरंत आओ, चली भैया। चला। अरे सड़ुआनिए कहिए कहते हैं, जीजा, हमका लिया चला, कहाँ तू दीदी के चक्कर पर है? अरे, वो कम सुनत मेहरुआ हमार। हाँ? कम सुनत है। अरे, तब तो ये ना, वो कान एक दवाई होत बे। नहीं। हाँ। अरे, गजब यार, भाई, यार, गजब। ये ना, वो कान एक दवाई चल रही है। ये हमार वाली खूब जोर से बोलत तब सुने, अब जान सुनते न हो, जब चाहे चाक बुलाओ तो सुने। हाँ। हमार तो उस बीस बाटे। एके ऐसे जब पानी मांगब तो कुछ दूसरे समझे, ई न समझे। दुपहरिए में आवत बाटी खेती बाड़ी से, हर फर जोत के, पानी काना दे के बगने आए पहिले। पानी कहता है, एक दिन हम कहे करे दलिया में कहाँ खटाई ना डारत, कहता है कहाँ चटाई लिया है जौन लाई बिछाई दी तो। ए, वो एकदम सगाई बहिन यही, भले अलगे अलगे घरे हैं भैया। अरे वाह भैया वाह। सगाई बहिन हैं दोनों जनी। एक काम करा, हाँ। चला तैयार हो, चली साथे। तुरंत ही। तुरंत। चला। चला हम रुक लेते हैं 2 मिनट। चला, अब। अरे, ए रे चला, 2 मिनट चलत है। ए मलकिन, हाँ। आज हमें जान तोहार सैतिये खराब का। चुप रह, दांत फाड़त है। गड़िए जौन भइये लइ गएन, अब कैसे जाबू आज? आ राहे दे, कहि देई उनसे। हाँ। तू जा भइये लियाइ के, हम सब चलब बिहान। ठीक। न? ठीक। ए भइया। का भा भइया? आज हमार भइया दिन नाहीं ठीक बाटे। हाँ? हाँ। अच्छा। हमरे भइया उ गाड़ी लइ गएन। अच्छा, अच्छा। अब पैदल के रास्ता तो है नहीं। जी। अब तू जा भाई लियाइ के, हम सब आउ बिहान। चला, कौनो बात नहीं है। हाँ, हाँ। ठीक भइया। हाँ, लेकिन भइया सढ़ुआइनिये देखे रहा। चला, हाँ, ठीक। हाँ भइया। चलता ही हम फिर। चला। जय सिया राम। अरे भइया, जय सिया राम, जा भइया। चलिए, जानता है यहाँ पानी बुनी वहाँ बदली घेरे बा। हाँ, हाँ, बहुत घेरे बा। चल।